कइली पूजा तोहार हो गौरी के ललनवा। ब्रह्मा से पहिले हो शिव जी से पहिले, ब्रह्मा से पहिले हो शिव जी से पहिले, कृष्णा से पहिले तोहार हो गौरी के ललनवा। पहिली पूजा तोहार हो गौरी के ललनवा। अरे मोटकी, आज दुकनिया न लगउबे, बैठे गाना गावत है। अरे हाँ अम्मा, चलत है लइके, ये तनी झुराई के बाकी रहि गा रहा, तो जौन हम कहे तनी सूख जाए, धुपिया में ही मारे लइके बैठे है कि सूख जाए तब चली। आ का जानी कहाँ गई ललकी दखिनाही, पता न दुकनिया कनिया लगावे के तैयारी करत है दहुनाए। हाँ बहिनी लोग, अब यही में दिवाली आवत बा, अब छठ पूजा आई, भैया दूज आई, गोवर्धन पूजा आई, अब यही में कुल इकट्ठे कुल त्योहारवा तरपरान बा। तो हमहू सोचन बहिनी कि लाव जौन है गणेश भगवान का मूर्ति और लक्ष्मी मैया का मूर्ति बनाई के आपन जौन है बेच डारी। हाँ बहिनी, जब हाथ में कला बा तो काहे बैठा रहे, आपन कलाकारी देखावे ना। कहे बहिनी बनाई ले, यही में जौन है हमार बिक्री उक्री होइ जाई, कुछ रुपयो पैसा होइ जाई, और यही में हमार भावो भजन होइ जाई। हाँ बहिनी, हम जौन है दिया, कोसा, कोहली कुल बनाइत है, खाली मूर्तिये नाय। हाँ भैया बहिनी लोगन, हम जौन है कुल बेचित है, गोवर्धन पूजा, भाई दूज, धनतेरस, दिवाली, कुल चीज खातिर हमरे के दिया खरीद्या, मोटका नाम से बा हमार दुकान बाजार में। और हाँ बहिनी, दिया बाती के साथ साथ भगवान जी के मूर्तियो लइ जाया। और हमरे तरफ से आप सबका गोवर्धन पूजा, छठ पूजा और दिवाली और भाई दूज, कुल चीज का जौन है हार्दिक बधाई हो, एडवांस मा, एडवांस मा बहिनी लोग। हम तो जौन है अपने दर्शक लोग से बतुआए लागित है तो जौन है हम एकदम कुल भूल जाई है। देखा रखे रहे मूर्ति धूप में सूखे का, अब सूख चुका बा। अब चली लइके बाजारे में बाजार लगाई, ताकि भैया बहिनी लोगन आप सब आवे जरूर, मोटका नाम से बाय हमार दुकान। पहिली पूजा तोहार हो गौरी के ललनवा। राम जी से पहिले, शिव जी से पहिले हो, राम जी से पहिले, शिव जी से पहिले, हनुमत से पहिले तोहार हो गौरी के ललनवा। जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे जिज्जी, तू यहाँ बैठ के गौनही गावत हऊ, तुहाँ जौन बजरिया में दुकनिया उकनिया लगावे का खियाल ना बा का? कब लगइबू तू जिज्जी दुकनिया? 11 बजे वाला बा, दुपहरिया होए वाला बा, तू कब लगइबू? अरे मोरे मैया, 11 बजे रे दखिनाही। आ तब का, 11 ना, अब 12 बजे वाली बा, 12 बजे। जब तू 12 बजे दुकान खोलबू, गाहकी वे का तोहरे किहाँ से खरीदिहैं? अब दूसरे दुकानी पर से लइके चला जइहैं। हाँ? आहे रे मोरे माई, का जानी कैसे इतनी जल्दी टेमिया बीत के, बैठे तो 10 बजत रही है, का जानी कब 11 बज गए। अरे जिज्जी, अब जाड़ा के दिन आवत बा, जाड़ा के ऐसे पता ना लागे, दिना कब बीत जाए पता ना चले। अरे हे जिज्जी, अब उठ जा जल्दी से, तो अब चला बजरिया में दुकनिया लगावा जा, बहुत देर होत बा। हाँ, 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 दखिनाही, हाँ, चला, चला, तू तब तक सामान वामान कुल भरा, आ हमहू जौन है मूर्ति खूब अच्छे से रख लेवेन, खूब अच्छा झुरान ना पाए ना, चला जल्दी। ये जिज्जी, हम कुल सामान झोरा में भर चुकी है, कुल हमार तैयारी बाय, खाली तुहूँ दियर बाय जिज्जी, चला जल्दी, चला अब। जल्दी करा, नहीं तो जौन देर होई तो कुछ बिके उके ना, जौन लइके जाबू उहे झोला में भर के फिर लइके आवे के परी जब देर के खोलबू तो। हाँ मोटकी, दखिनाही सही कहत बाय, सही कहत बा, जौन काम बा तौन आए के बाद बटोर लियो, नहीं तो जब 12 बजे बा दुकान खोलबू तो का बिके? चला जिज्जी चला। अच्छा दखिनाही चल चल। रेलिया के टिकट कटाया बलम घर दिवाली में आया, रेलिया के टिकट कटाया बलम घर दिवाली में आया। रहिया में ज्यादा ना बोला बतियाया, रहिया में ना ज्यादा बोला बतियाया, केहू से नैन ना लड़ाया, बलम घर दिवाली में आया। केहू से नैन ना लड़ाया, बलम घर दिवाली में आया। रेलिया के टिकट कटाया, बलम घर दिवाली में आया। रेलिया के टिकट कटाया, बलम घर दिवाली में आया। हाँ बहिनी, हमरे रिसन लागत है अपने चमेलिया के बप्पा के ऊपर। हाँ बहिनी, सबके आदमी जौन है आइन दशहरा में, दशहरा के मेला देखे गइन अपना दूनो परानी, और जौन है करवा चौथ मनाइन धूमधाम से, अब दिवाली मनाइहैं साथे साथे। और हमरे चमेलिया के बप्पा जौन है, उनका तो खाली कमाहिन कमाहिन पड़ी बाटे। कहेन दशहरा में चला आओ, तबो ना आइन, कहेन करवा चौथ में चला आओ, तबो ना आइन। आपन जौन है वीडियो कॉल कई के पूजा पाठ किहेन। अब कहे है कि जौन है दिवाली के पहिले चला आया, पहिले पहिले, 5 रोज के पहिले। अब देखा आवत हिन कि नाय। हाँ बहिनी, अगर ना अइहैं तो अबकी हम दिवाली मनाउब ना। अपने सबन का इतना बड़ा त्योहार होत है दिवाली, और जौन हमें एको परानी ना रहे तो बताओ बहिनी, मजा आवत है? हाँ बहिनी, हम इहाँ बाटी परानी, परदेस बाटी तो कौन इहाँ दिवाली और कौन होली, एको ना मजा आवत है। ललकी, ए ललकी। हाँ जिज्जी, बताओ। लाओ, ला ललकी खनवा परस, अब हम दखिनाही खाई के जाई दुकनिया लगाई, तो बड़ी देर होई गए आज। हाँ जिज्जी, तैयार हुआ तो लावा खनवा परस दा, हमरे लोग जल्दी जल्दी खाई के जाई, देर होत बाय। हाँ हाँ, खनवा तैयार बा, आवा बैठा जिज्जी, आवा बैठा दखिनहा, हम परसत हई। का बताई बहिनी, अबकी बहुत पहल आइ गे बाय। धान काटा, ओका पीटा, लाए लाए ऊपर से धरा घरे, ऊपर से घर के साफ सफाई, दिवाली आवत बाटे। कपड़ा छटाई उटाई करा, धोवा, कुल चीज करा, एको दाईं हम बहिनी छुट्टी ना मिलत। हाँ, तको जिज्जी वही में दुकनिया अपने सबन का लगावे के रहत है। अरे हाँ दखिनाही, लेकिन दुकनिया लगाए जरूरी बा, कम से कम चार पैसा मिलत तो है, घर का खर्चा तो चलत है वही में से। हाँ ललका जिज्जी तो ठीक है कहत हईन। अच्छा वही लाओ ललका, खनवा परस, जाई हमरे लोग जल्दी, बहुत देर होत बाय। हाँ हाँ जिज्जी, परसत है, परसत है। देहले बहिनी बधाई ललका ओ जिज्जी, देहले बहिनी बधाई ललका ओ जिज्जी, आप सबका हैप्पी दिवाली। देसवा में रहे खुशहाली, ए बहिनी सबका हैप्पी दिवाली। देसवा में रहे खुशहाली, ए बहिनी सबका हैप्पी दिवाली। जगमा जगोत हो जैसे जरे रामा, जगमा जगोत हो जैसे जरे रामा। ऐसे रहे घर में सुख के जोत भरे घरे रामा, ऐसे रहे जगमा खुशी के जोत घरे घरे रामा। रहे नाही खुशियाँ घरी घर से खाली, रहे ना खुशियाँ घरी घर से खाली। भैया बहिनी आप सबका हैप्पी दिवाली। देसवा में रहे खुशहाली,